तेरी साइकिल की। अरे भइया, झार पोंछ के तैयार होई के निखरेन, कहेन जाई बजारे घूम आई, तो देखत हा रहिया में साइकिलिए पंचर होई गए ससुर। पता ना आज कौने का मुँह देखे रहन, पनौती लाग, का बताई। अरे बनवारी बेटवा, ए बनवारी बेटवा। ई के पिछवा से हमरे बोलत बा हो? अरे बनवारी बेटवा, हम आइन होई तोहार छेदी काका। छेदी काका हो, बनवारी से रुपया मांग लिया कि जाना पे मिल जाए, जुगाड़ होई जाए आज के। हाँ, हाँ, रह जाबे सुखवा, अब कौनो जुगाड़ लगावे के परे, तब्बे बनवरिया दे सार रुपयवा। का बा हो बुढ़ऊ, के समय आज बहुत मोहान है। अरे बनवारी बेटवा, मोहाब काहे ना, एतना नीक मनई अहा तू, गरीब आदमी के मदद करा थ्या, दुखे हारे कामे आवा थ्या, तो मोहाब काहे ना हम, हमहिन काहे पूरी दुनिया तोहे मोहात है। हाँ बनवारी भइया, तू जान लिया भगवान हुआ, भगवान हमरे सब की ताएँ। तुहका भगवान हमरे सबके मदद करे के ताएँ भेजे हैं बनवारी भइया। बहुत बढ़िया मनई अहा तू, बहुत, बहुत ही बहुत बढ़िया मनई। अरे, ई तेल लगाउ बंद करा, ई बतावा कवन काम बा? अरे बनवारी बेटो, बहुत जरूरी काम बा हो, यही ताएँ तुहे कब्बे सेरत हई। तोहरे घरौ गा रहन, मड़इयो फेरन, खेतवो गएन देखेन, कहूँ मिलबै नाय किहा भइया। बहुत परेशान रहन, उ तो कहा उनके खेलावन के बेटउआ वही कहिस कि वहीं बनवारी जात रहे बजरिया क ओरिया, वहीं सड़किया पहें। हाँ भइया, तो उहे दौड़त दौड़त हमरे सब आवा जाता है तुहे हेरत। अरे, एतना कवन इमरजेंसी काम पड़ गया कि हमें हेरत आ तनन सारे? अरे बेटवा, बहुत इमरजेंसी है ये बा। अरे अब बुढ़ऊ, अब ज्यादा खिचड़ी न पकावा, सीधे पॉइंट पे आवा, बतावा का बा? अरे बनवारी बेटवा, रुपया चाहत रहा हो उधार 500। तोरी ऐसी के तैसी, सारे यही ता हेरत रहे हमें तोहरे सब। उधारी मांगे ता सरऊ हेरत रहे हमें। अरे सारे, का हम जमींदार होई गा हई? रुपया के पेड़ लगाए है अपने घरे में? जाब तूर के ले आउब, दे दिए तुम्हें 500 रुपया। या सारे, हम खुद ही झंखत हई रुपया के ताएँ, तुम्हें कहाँ से दे दिए 500 रुपया उधार? अरे बनवारी बेटवा, ऐसा ना कहा, बहुत आशा लइके आए है तोहरे लगे। बहुत परेशानी बा बच्चा हमें। फुरे कहत हई, राशन पानी कुल खतम होई गा बा बेटवा हमरे। कुछु खाए के ताई नाई ना घरे में। दे देत्या भइया, 500 रुपयवा दे देत्या। तुहका लौटाई दियब अगले महीना में, हमार पेंशनिया आई जाए तो। अरे जब रुपया हमरे लगे हइये नाई ना, एक्को चवन्नी, कहाँ से दे दी उधारी तुम्हें? अरे बनवारी बेटवा, झूठ ना बोला, इतना रुपया पैसा वाला आहा, अब कहत है एक्को रुपया नाई ना तोहरे। इतना बड़ा घर बा तोहार, आलीशान बंगला बा, इतना खेत बारी बा, आ रुपया तो रखेन होबा तू। अरे छेदी काका, कैसे बताई हम तुहें? कहत हई हमरे खाता वाता में एक्को रुपया रहि नाई गा बा, सब उड़ि गा। जवन कुछ कमाई धमाई बची रही, हमक आधा तो राशन पानी में उड़ि गा, और बाकी जवन आधा रहा, वो मेहरारू उड़ाई दिहिस। ऐसा ही बहुत कंगाली बा फुरे छेदी काका, नाहीं दे दी तुहें रुपयवा। अरे बनवारी भइया, घरा तो इतना बढ़िया बा, इतना बढ़िया से रहत है राजू, इतना बड़े घर मा, अब कहत हा कि रुपयवा ही नाई ना, यस तो नाई होइ सकत। अरे सारे सुखवा, बस उहइ घरे रहि गा बा हमार, और कुछु नाई बचा बा। अब तोहन सारे ई चाहत हा कि हम आपन घर दुआर जौन बचा बा, उहउ बेच के तोहन का 500 रुपया दी? अरे बनवारी बेटवा, दइ देता यार, 500 रुपया दइ दिया, बहुत इमरजेंसी बा, बहुत जरूरी बा बेटवा, नाहीं त हमरे सब खाए पिए बिना मरि जाब। अरे देख लिया बेटवा, गुल्लक उल्लक मा रुपया जौन रखे हुआ, वही मा से निखार के दइ दिया एक नोट। हाँ बनवारी भइया, दइ दिया 500 रुपया छेदी काका का। अरे अगले महीना हम दइ देंगे तुम्हें, पेंशनिया आइ जाए इनके तो। अरे मांगी मांगी हारि गयन, उधार मिला नाई भइया। मांगी मांगी हारि गयन, उधार मिला नाई भइया। बनवारी हो, बेटवा हो, दइ दा उधार पनसइया। अरे बूढ़े गरीबे के सुन ला अरजिया, दइ दिया बेटवा हो 500 रुपया। अरे बुढ़ऊ, अबहीं परसइये तो एकदम पूरा चंगा रहे तू, देसी पौआ लेहे टुल्ल रहे एकदम। कैसा ती अचानक तोहरे गरीबी आइ गए? अरे 500 रुपया लइके तोहन करबा का? अरे बनवारी बेटवा, तू तो अब आपस के मनई हुआ, तुहसे काव छुपावे के बा? सुना बेटवा, काहे के ताईं हमरे सब 500 रुपया मांगत हई तुहसे। अरे कलिहई से सूखति बा हमर गटइया, अरे रतिया मा हमरे न लागइ औंघइया। हाँ, कलिहई से सूखति बा हमर गटइया, रतिया मा हमरे न आवइ औंघइया। अरे तुहसे रुपया लइके मंगाउब दुई पौआ, बेटवा दइ दा हो नोट पनासौआ। अरे ऐसी के तैसी, सारे तुहका मुर्गा और दारू का हम उधार दियब। आ गया सारे, नाहीं निखार के जूता अब वहीं जुतियाई डारब। अरे दइ दे बनवारी बेटवा, तोहर रुपयवा हम लौटाइ दियब टाइम से। अरे 500 रुपया मांगत हई का, तुहसे 5 लाख नाहीं मांगत हई। अरे 500 का, तुहका 5 रुपयो ना दियब हम। अरे वो दारू पिए के ताईं आए हैं उधारी मांगे। हई बनवारी बेटवा, 500 रुपया दइ दिया, नाहीं तोहरो काम लागे। जे हमरे सबके गर्जी लागबे, कहियो तोहरो काम लागे, तू अउबा मांगे हमरे सबसे। ए जाता सारे, तोहनन के घरे हम सारे रुपया मांगे आउब? तनौ गया गुजरा ना आया है बनवारी। दइ दिया बनवारी पांड़े सीधे सीधे 500 रुपया हमरे सबका, नाहीं तो महंगा परे तुहें, बहुत महंगा परे। का सब महंगा सस्ता परे? आ सारे हम तोहरे सबके खिया आलू भाटा खरीदे आउब कि महंगा सस्ता परे हमें? चवन्नी ना दे सारे तोहनन का हम। सरऊ दिन भर लफंगई करिहें, आइहें हियाँ दूसरे से पैसा मांगे उधारी। अब बनवारी भैया तू ज्यादा बोलता है, ज्यादा बोलता है, लफंगा वफंगा ना बनाया हमरे सबका। हमरे सब इज्जतदार मनई है, गांव देश मा हमरे सबके भौकाल बा, भौकाल। ओ तोरी भौकाल की ऐसी तैसी, सारे भौकाल जाई देखाया अपने घरे। अरे ज्यादा मुंह ना लागे सारे, नाहीं तो हमार मूड खराब होइ, अब गिराए गिराए मारब सारे बीसन लाठी। अरे का हुआ हो देवर जी, कैसे बड़ा झगड़ा करता है? अरे कुछ ना हो अनारकली भौजी, ए अनहना सारे लफंगवा दिमाग खराब किहे हैं। क्या सो अनारकली भौजी, बजरिया से लौटी है का? हाँ, हाँ, बजरिया से आवत है। अरे तो भौजी कुछ चाट वाट लावती है बजरिया से? आ झोरवा म लागत बा कुछ भरे यहाँ जरूर। हाँ, हाँ, चाट तो ले आई चार पाँच पत्ता, दो पत्ता वहीं बजरिया में खाए रहन और पैक करवाए लेहन पाँच पत्ता, अब चल के घरा खाए ताई। अरे भौजी, एक आध पत्ता हमहू खवाए दिया। अच्छा ठीक बा, लिया खाए लिया तू। हाँ, ला भौजी, लावा निखारा। का सारे चाट, आज तुमका हम नीक के चाट खवाई थी। चल बे सुखवा चल, आज एका बनवारी एक सारे नीक के कचरुआवा जाए। कैसे हो छेदी काका? या चलबी तो सारे पहिले, चल पहिले बनवारी एक मेहररुआ सब झगड़ा लड़ावा जाए, बे तगड़े में इनका सरऊ कचरा जइहैं। हाँ, सही कहा था छेदी काका, चला चला। ए निखारा भौजी, चटवा केतनी देर लगावती है? हाँ, निखारत है। अरे दुलहिन, बनवारी तुहें धोखा दियत है, धोखा। का? धोखा? हाँ, सही कहत है दुलहिन, तोहरे पीठ पीछे दूसरे के मेहरारू चाट और चाउमीन खवावत है। हाँ भौजी, पूरा हमरे सब अपने आँखी से देख के आवत हई। अरे वनका इतनी हिम्मत, हमरे पीठ पीछे दूसरे के मेहरारू चाट चाउमीन खवावत है। ये हमरे सबकी तरह कहियो अक्का ठी टिकिया ना लेके आते, अक्का ठी फुलकी ना लेते घरे। कहत है भौजी, अगर तू अबहीं न संभरबू तो बनवारी निखर जइहें हाथे से। के ऊपर दाब लगावा भौजी, बहुत तेज। अरे सुखी बेटवा कहाँ है? कहाँ है? पहले बतावा तो हमें। आज उनके ऊपर ये दाब लगाओ कि ना हो जानी है। चला, चला बतावा, छेदी काका कहाँ बाटे? हाँ, चला दुलहिन, चला बतावत हई। आहा, अरे वाह भौजी, बहुत मस्त चाट बनवा के लाए हा। मजा आए गे खा, मजा आए गे। अरे हम बढ़िया देख के बनवाई थी चाट वाट, बढ़िया से बनवाई के तब लाई थी। देख लिया दुलहिन, अपने आँखी से देख लिया, वह राम खिलौना के मेहरारू का चाट खवावत है बनवारी। अच्छा, तो हियाँ बैठ के चाट खवावत है। अरे चुलबुला के माई, तैं हियाँ का करत है? हमहू आई है तुहे चाट खवावे, बढ़िया वाला चाट फटल्ला। अरे अब हम खाए लेहन चाट रे, अब ना खाब हम।